हाँ, बोल, बोल, सही बोल। ऐसे 4 बीघा नेनुआ रहा, ओमे ई बुढ़वा मूत मूत के नेनुआ झुरवाई है। ऐसे आज हम वो खेत लेकिन सही पटाई है। बस पटा हम आप बुढ़ऊ, बहुत फालतू बोला तू। अरे भैया। चल, चल, पटाओ बुढ़वा, कहीं हम पटब। पटाओ तो हमें, पटाओ। जा, जा, जा। अरे भैया। पटाओ। जा, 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 जा। हम तो नहीं कहूँ। अच्छा सुनो, सब्सक्राइब करने के बाद ना घंटी बजा देना। देखा सारे के देखा, सारे नदी नाला छोड़ के अब लियाए के पिछवारे सारे भूत प्रेत करई लागे। जंगले में करत रहन, पोखरी में करत रहन त ठीक रहा, अब सारे मेड़ी मेड़ा पे लियाए के ही करई लागे। अरे राम रे राम, ई त दुनिया अब बर्बाद हो जाए। हाँ मम्मी, का? अब वहाँ 2-4 दिन लागे। का कही, हम तो आइ गई होई, दीदी रोक लिहिन ने। दीदी से, अरे अब वहाँ खेतवा जोत के गएन है, हम ही खड़ी बाही, दीदी गई बा बजारे, तबे हम कहे जोतवाए तो आइ ले, तब जाई घरे। हाँ, 3-4 दिन बाद हम आइब। हेलो, हेलो मम्मी, फोन रख त। नहीं, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, अब हम तोरे लगे फोन करी थे, रख त। बतावा सारे, डाँड़ा मेड़ा नाई छोड़त है, यही कवन जगह हो बतावा, जाके जंगल फंगल में कर। का है बुढ़ऊ? तोर दिमाग खराब होइ गया बा का एकदम? अरे मोटकी भैंसिया, तोर दिमाग खराब हो हमार रे। अरे हे बुढ़वा, तो तोर हिम्मत कैसे भई हमें मोटकी भैंसिया कहे के? ते खियावत है का हमें? हाँ, तो मोट के हाथी के नाई हो, तो केहू भी कहे ना। अब तो हमरे लिए शनि ग्रह बन गई का रे मोटकी, जहाँ देखा तहाँ पहुँच जात है। हे देखा बुढ़ऊ, ढेर जिन बोला, शनि ग्रह हम ना, शनि ग्रह तू बन के आई है। 4 बीघा खेत हमार मूत के पूरा नेनुआ झुरवाई ना आया है। अब यहाँ खेते में आई है, डाई लगाई, यूरिया लगाई, पूरा खाद छिटवाई, जोतवाए ओके इतना बढ़िया से आया तो से तू रोटावेटर चलावे लगा गोड़े गोड़े। शर्म नहीं होती तोहरे? हम अपने गोड़े में रोटावेटर बांधे ही का रे? आय? खेतवा का तोहर बाप हियाँ रोड बनाए बाटे, तोहर बाप बोए बाटे जो नाई है। अरे राम रे राम, तू त गाँव में रहबू त आग यहाँ भूकंप आई जाए, ई परलय आई जाए तोहरे अरे रहे। तोहरे जैसन रही त परलय आइन जाए। हाँ, तोहरे मोटकल तोहर केकरे घरे खाई रे? हाँ? केकरे घरे खाई? जानत नाई है का? अच्छा, हाँ, जानत है। आज उनकी किहाँ मोटकऊ किहाँ, उहो मोटकिया ही हउवे। ओकरी किहाँ और हाल ले चलत है। चला अब हाँ तू। हाँ? अब हाँ चला। अब हाँ चल, चल, अब हाँ चलत है तोरे घरे। बुढ़वा, चल तोरा पूरी चर्बी पूरा छोड़वा एक बार। जब खेत खेत तोहर बाप बोए बा ना, तोहर बाप सड़क बनाई के गवा बाटे है। चला पहले। कितना बोला थी रे, मशीन फिट का तोरे जवानिया में, हाँ? अब हाँ तो कमाई बोला थी हम, जब बोले लगा ना तो बेहोश हो जाबे। चला जल्दी, जल्दी चला। चला तोरे घर ही चलो। आज हूँ मोटकी के देखब कमर रिश्तेदार लेके आई हुई भाई। कैसन माई ते अबहीं के दतुअन करत है? का करी, सबेरे से 10 झउआ गोबर रहा गए रहे, सबेरे से लेके पाथ किए आवत ही। 12 बजे ई तो टाइम दतुअन करे के। 10 दिनक गोबर तोहार मेहरारू उठाए उठाए वैसे धई देत रही। हम कही पाथत हो, पाथत ना रह गए, देखे तो लेके पाथे हैं, पानी वानी धोए हैं। ऊ बताओ, खेतवा जोताई गया? खेतवा जोताई के हो, तोहार सरुआइन गए हो जोतवावे, तोहार मेहरारू तू गए रोज गोलगप्पा पर रहत है, उहे जात है। ओके ते का करे भेज दी खेत जोतवावे सरुआइनिया की? तो के जात है? हम घर गोबर पाथे में खनी रहे, ट्रैक्टर आए खेते में खड़ा रहत, के भेजी? चला बुढ़ऊ बताई तोहे जब हाँ, चल। कतो खेते में, कतो नेनुआ में आसू आज तोहे बताई। हाँ, चल, हमहू देख लेब कमन है। ऐसे करता है ना? चल, चल, का? खा पी ले, हम चल बोले जी बुढ़ऊ एकदम जाने रहा। हाँ, चल, केहू हम डरा नहीं का। ऊपरवा के चढ़ाया आवत, अखिया नहीं दिखात तो है, अखिया हमारे देखात ताई त आधा मंडिया हमार खाई जाए है। चश्मा घरे छोड़ के आत बुढ़ऊ। चश्मा ए, का भे? हाँ? का भे? का है ये देखत नहीं है? अच्छा, तू खड़ी होवा हो, तू खड़ी होवा पहले, खड़ी होवा। ई बतावा तोहार का है? हाँ? हमरे पतोहिया के बहिन हौ। बहिन है ते, करे तोर सड़ुआइन है? सड़ुआइन, हमार सड़ुआइन। ते एकर लगाम लगाओ, ऐसे छुट्टा घूमे और सबसे झगड़ा। बतिया का है, बताइबे तब न जाना। बतिया का बताई, हम बतावत है। अच्छा, उ 4 बीघा नेनु, बोला जिन बुढ़ऊ एकदम। हाँ, तै बोल, तै बोल, देखा चुप रहा, ठीक नहीं तू। हाँ, बोल, बोल, तै बोल। ऐसे 4 बीघा नेनुआ रहा, ओमे ई बुढ़वा मूत मूत के नेनुआ झुरवाई है। ऐसे आज हम वो खेत तुरंते जोतवाए, इनके बाप रोड बनाए तो खेते में की ओलियान सोझे चला आवत हन। तुहैं राजू समझाई सोचे चाही कि केहू नेनुआ खेत बाटे। और तू केहू खेत कचावे तो गुस्साई ना? हाँ? अरे सारे चुप रहते, पहिले ई बताओ, उही पिछवारे तीन पैड़ी है, तीन पैड़ी पे उहाँ कौनो भूत परेत करे रहे। हम थोड़ा से अंदरवा तोरे खेतवा में कहीं एक पैरवा रख के चला आए तो कौनो पहाड़ तोड़ दे का हम? हाँ? ए, बगलिए जो तू गया। हाँ। तू मेहरारू रहा कि लड़की रहा, तुम्हार भूतवा धक चफन जात रहा। गजब हऊ, उहाँ एकर मतलब बुढ़ाई दइया तोहरे भूत चापत आटे, बिटिहनी भवा है। अरे तोहसे तो कम पेश पइबे न करे, तू तो पता नहीं यमराज के माई बन के आई हो, पता नहीं का। अबही हमरे पता चला। हमें तो ई लागत है ना कि ई बुढ़वा हमें देख के रोज आवत है यहाँ। सही बात। कतो नेनुआ में तो कतो डारे से इनके बुढ़ाई दिया, भूत चापे बात है। बुढ़वा के बहुत पहिले के आदत है, जहाँ मेहरारू लड़की बिटिहनी देखे ओहरे कतरिया ले। अरे राजू, कम से कम इज्जत सहूर से गौंवा पुरवा में रहा करा तू यार। अरे तो हे बुढ़िया मोट के भैंसिया, तै का हमें बदनाम करते का करे रहे हैं? अरे पहिले से कहे है, तब जानत है, तब कहा थे, कैसे कहा थे? चढ़ जा तू बुढ़वा, मर जाता ही। के चढ़ जाए? के चढ़ नहीं? हे देखा, तू तोहार हम उही दिना के देखत हई। उही, जौन दिना तू नेनुआ मूते रहे, बताओ बुढ़वा का मूते? अरे तू पागल है का? अच्छा ई बताओ रे, तही बताओ, बताओ, 4 बीघा नेनुआ हमरे मूते से सरवा उ झुराई जाए, कतौ बताओ? झुराई जाए, झुराई जाए। जब तू रोज मुतबा, रोज मुतबा, अपने तू मुतता काहे ने? अरे सारे तहू पगलई है का? तोहन के तो खानदानवा ही हमें लागत पागल है। जाए दे, नेनुआ वाली छोड़ दे, ई खेतवा तोहर बाप रोड बनाए बा, जौन सोझ है ओलियान चला आवत। अरे तो फिर वही कहा थे तोरे पिछवाड़ा वही भूत कौनो करे है। तोके इतना बुद्धि हो के ए बगलिया कहीं ना आवे के, ए बगलिया के का करे आवत रहे तू? उहो तो खेत राम मन से नहीं जाई, जाई से अरे राम रे। हमारा खेतवा तोहरे अखिया में गड़ गवा बाटे। तो ई तो परलय लेके आई है, एके जल्दी यहाँ गाँव से भगाओ, नहीं तो परलय आ जाए। तोहार रास्ता बहुत है, खाली है ये जींसवा देख के तू ऐसी बगली आ रही। अरे राम रे, ई हम तो बहुत पहले जाने है, तब हम कहा थे। ऐसा लागत है, ऐसा बोलत है तू, तोहे पटाए रहे का रे? हाँ? पटाए रहे, तबन छोड़ दे, 10-12 मिलक पटाए के, पटाए लिए तबन छोड़ दे। अरे राम रे राम, का बोलत है रे तै? यार कुल छिनरपनवा देख के छोड़ दे। तबई लागत ई बुढ़वा हमें देख के उबई करत ह का आई है। हाँ, देखा नहीं तोहू पटाई ले वैसन कहत हो तू। तोसे पटब का हम ऐसन बोलत है, बुढ़ाई गइया। चुप राजी रे, चुप राजी। गुस्सा लागे सही पटाई ले। तोसे पटब हम, आप बुढ़ऊ, तू फालतू बोलत है। अरे भैया। चल, चल, पटाओ बुढ़वा, तई हम पटब, पटाओ तई हमें, पटाओ। जा, जा, अरे भैया। हम तोहन के ऊपर ना पंचायत हम जुटाई जात है, पंचायत बोला के लेके आए। जा, जा, जा। हाँ, मटकी तई के छोड़ा ना। जा, जा। पंचायत जुटाई, मटकी भैंसिया तई ही रह जाई जी। हाँ, जो, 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 जो। बुढ़ौती तोहार खराब हो जाए, बुढ़ऊ। ऐसे ही रह जा, बछिनार बुढ़ऊ। छोड़ दे, बुढ़ऊ, जा, तो छिनार पर लग जाए, कहाँ? ए, माई के खाना बना। लेके आओ, तई पंचायत। तई माई के खाना खो, मुँह धोई के। ते जुटाई की चाहे करे फालतू एकदम। हम की चाहे करे है, देखत ना रे बुढ़वा कैसे फाने रहा है। जा, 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 चल, चल। अरे तू जीजा एकदम टेंशन मत ले जाना, जब तक हम रहब, तब तक तोहरे सबके ऊपर कुछ नहीं हो सकता। देखा तो चूहा ना बनाई दिया ना तो कहाँ का बिजली में घुसा रही। हम मानत है, चला, हम मानत है। बुढ़ऊ, बुढ़ौती दा इनके बौरही चापे बाटे। जा, जा। इनके छिनारपन हम छोड़ाए के अरे चुप रहती, अबे चल भैया, चल।